खसी ले लिए जा भैया, खसी ले लिए जा, एक नंबर के, सस्ते से सस्ता यहीं मिले भैया। दौरी आवत जा, ले लिया, खसी ले लिया। सबसे सस्ता, सबसे अच्छा बकरा यहीं मिले भैया, जल्दी आवत जा। बनवारी वारी से बढ़िया ऑफर, बकरीद मा बकरा लइ जावा, बकरीद मनावा। आवा जा भैया, ले लिया बकरा, ले लिया खसी, ले लिया जा भैया, नंबर 1 क्वालिटी। यार, एक्को गहकिए नहीं आवत है ई साल लॉकडाउन की वजह से भाई। अब की एहू बकरीदियो में यार घाटा होइ जाए का? पर साल यार 15 बकरा बेचे रहन और खूब पेल के कमाए रहन यार रुपया। परसलिया यार मुँहबोली कीमत मिलत रही है, एक रेट में पूरा फाइनल होइ जात रहा। अब की तो यार केहू देखाते नहीं ना। इतना खवाए पियाए के यार, छगड़ी फगड़ी चराए के सारेन का इतना बड़ा खसी किहे है, अब यार बिकाए ना तो घाटा होइ जाए। यार एक्को गहकिए नहीं देखात है, कौनो पचहत्तरे नहीं है अब की तो। आवा जा भैया, ले लिया जा खसी बनवारी पांड़े के, नंबर 1 के खसी भैया यहीं मिले। आजा, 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 आजा भैया, खसी ले लिया जा। अरे यार, 2 घंटा होए वाला बा ससुर, अबहीं तक बोहनी न बट्टा। ये भैया यार, वीडियो तोरे सब यार खूब लाइक कर दिया जा, एका खूब फैला दिया जा, शेयर कर दिया जा भैया ग्रुप में। हाँ यार, सब मनई के पता चले कि हम यहाँ बकरा बेचत है। हाँ, सबका पता चला यार, तब्बे तो अइहैं यहाँ। हाँ यार, गहकी वाकी में आवे का ठीक। यह देखा, मटकी के फोन आइगा। अरे, ई मेहरारुअन का तो और नहीं सबर होत यार। हेलो, हाँ चुलबुला के माई। अरे, हम कहत हई कि खसियवा सस्ते वस्ते में दिहा ना केहू का। हाँ, 50,000 से नीचे तो बात ना किहा। धत तोरी मेहरारू के, यहाँ 50 रुपया में केहू पचहत्तर नहीं ना, इनका 50,000 परी बा। का कहे, 50 रुपया? उतना बड़ा बड़ा खसी है, 50 रुपया कहता है? कहत हई 50,000 से एको रुपया कम नहीं चाहिए हमें यहाँ। इतना मेहनत से हम बकरी कुल चराए हई, छाली खूंट में जाए के बकरी चराए के इतना बढ़ाए हई, तू कहते 50 रुपया? अरे अब महारानी, बेचत हई, अब कौनो गहकी नहीं आवत है, का करी? अरे गहकी भाई थोड़ा वही अभी टाइम होए तो वही है। अच्छा ठीक है, रखते हैं, दिमाग ना चाटो अब। मेहरारू से यार हम तो ऊब गया है, 50,000 बतावती है, 50,000 में बकरा बिकाए। अब की यार बकरो नहीं बाढ़े एको, और करियो नहीं है एको यार, करिक्का वाला बकरवा ज्यादा बिकात है। हुई, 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 चल, धत, धत, चल, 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 चल। हाँ? हाँ, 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 के रहो बे सुखी ललवा सारे, देखे नहीं सारे अकाठी वारी भाग जाए। हुई, हुई, चल, चल, चल। अरे हो देखा, ई सार बुढ़वा सुखी ललवा, इतना कुल्ले बकरा सारा कहाँ से लइके आवत है? अरे आज मजा आ जाएगा हो छेदी काका। अबे सुखिया, ऊ बनवारी बेचत है बे का खसी वसी? कहाँ, कहाँ, कहाँ हो छेदी काका? अरे हाँ हो छेदी काका, बनवारी के यार खसी आज बेचत है। औ केतना छोट छोट बा हो इनके खसियवा। अरे बनवारी बेटवा, का छगड़ी चरावे आया है का? सारे बुढ़ऊ, वो समार के बात किहा सारे। सारे हम छगड़ा हारत हैं के देखात हई। सारे छगड़ी चरावे वाला मनई हम देखात हई तुमका। अरे यह बनवारी बेटवा, छगड़ी ले यहाँ तो हम जानी छगड़ी चरावे आए हैं। सारे बुढ़ऊ, खसी बेचे आए हैं हम यहाँ, छगड़ी चरावे नहीं। अरे यार, केस खसी है तोहार इतना छोट छोट, के ले का? को तोरी बुढ़ऊ सारे, ज्यादा खबर खबर हंसबा सारे, अब्बे मुँह मोहे लाठी पेल देब। अरे बनवारी भैया, अरे बोहनी ओहनी किहा अक्का कि नहीं अभी? अक्का ठी बिकान कि नहीं? सारे सुखिया, मार बब्बे एक जूता ना, सारे तोर मुँह खपचा है, जौन बा सारे और टेढ़ होइ जाए। सारे हमार खसी हुए, चाहे बिकाए चाहे नहीं, तैसे कौन मतलब बा सारे? अरे बनवारी बेटवा, ठीक है हो, तू आपन बेचा, हमरे सब आपन बेचा जाए। चिल्ला बे सुखिया, गोहरा सारे आवे गाहकी वाहकी। खसी ले लिए जा भैया, बकरा नंबर 1 के स्पेशल क्वालिटी करिया करिया खसी आए जा भैया। आवत जा भैया, जल्दी आवत जा, एक नंबर के हैदराबादी बकरा यहीं मिलेगा और कहीं नहीं, खाली छेदी के पास। आवा जा भैया, काला काला खसी, एक नंबर के खसी यहीं मिले भैया। यार, इन्हन के खसियवे तो बहुत बड़वार हैं हमरेन से। और कुल सारे करिया करिया हैं यार, एक्के मॉडल के। और करियवा यार ज्यादा बिकाबो करत है। तब तो सारी छेदिया आज रुपया रुपया लूट ले हो। अब काव करी हम, काव करी, कवन दिमाग लगाई? इन्हन का सारेन का चूतिया कैसे बनाई हम? यार, कौनो दिमागवा में आइडिया नहीं आवत है। मौके पर सार दिमागवा काम कर बंद कर दिया था। हाँ, आई गया एक प्लान, दिमाग में आई गया। अरे बनवारी बेटवा, कुछ गोरउबा रहउबा कि वैसे यार बकरा बेचे आया है? नौसिखिए यहाँ का हो बनवारी? अच्छा बनवारी भैया, का रेट लगाए हा हो? अबे रेट का लगाए ही सारे, कोरोना फरोना के वजह से वैसे अबकी बिक्री कम होए। देखत है, अबहीं तक कौनो गाहकी नहीं दिखाता है। हाँ यार बनवारी, बतिया तो सही कहत हा यार। हमरे सब सोचे रहन यार कि अबकी बकरीदिया मा खूब पेल के पैसा कमावा जाए। यही से गाँव गाँव टहर टहर के यार खसी बढ़िया बढ़िया नीक के खरीद के लावा गा। 10-15 दिन घरे लायक बाँध के खवावा गा, दाना पानी, चोकर चूनी सब सारे मोटाए कुछ। अब आए हियाँ पता चलता है सारे गहकिए नहीं आवत हैं। अब का करबे करबा यार छेदी काका। हाँ, जनते है स्थिति गंभीर है अबकी, संभर के सब मनई रहत हैं कोरोना की वजह से। अबकी तो नहीं संभावना है बिक्री फिक्री के। हमें तो कौनो ना है ना बिकाए तो लइ चलब घरे, फिर से चरावा वरावा जाए। हमरे तो हइये हैं छगड़िए कुल। तोरे सब का करबा हो बुढ़ऊ, कबे सुखिया, सारे जौन रुपया लगाए होबे सब पानी मिल जाए। अरे यार बनवारी, नहीं छेदी काका कहे में हमहू यार यही पैसा वैसा लगाए दिहन। आ हमरे मेहररुआ के यार अबहीं पतो नहीं ना, ओका पता लागे तो हमें मरबो करे। अरे सारे मेहरारू से पहले बच। अच्छा, कितने रुपया खरीदे है खसिया तोहन? अरे यार बनवारी बेटवा, खसिया तो राजू 50,000 होई गए पाँच ठौरे का। अरे पहचान के रहे तो थोड़ी कम सस्ते मिल गए, नहीं तो एक 75,000 मांगत रहे तो हम कम करवा के 50 में सेट किहन। अरे बनवारी भैया, ये नहीं छेदी काका कहिन 50,000 लगावा जाए तो 1.5 लाख के बिकाए, डबल से ज्यादा मुनाफा आए। मुनाफा छोड़ सारे, तोर पूंजिया जौन लगाया वह डूबी है। देखा छेदी काका, सुखी, तोहरे सब हुआ हमरे गाँव के मनई जाने। अब तोहरे सबके घाटा यार हमरे सबसे देखा नहीं जाता है। हम तुमका एक ऑफर देत है कि 5,000 ले लिया, खसिया दइ दिया हमें, हम पाले रहा राजू। 5,000 में? अरे बनवारी भैया, 50,000 के खसी लाए हई, 5,000 बतावत हा। अरे बनवारी, यस तो ये राजू भट्ठा बैठ जाए। अब तोहरे सबके लगे और कौनो चारा नहीं ना जाने। सारे चाहे बेचा, चाहे चोली भार में जा सारे। बकरी चली जाए तो सारे तुमका केउ चवन्नी नहीं बकरी सकरी ले। कबे सुखिया, काव करा जाए? हाँ भैया, छेदी काका तोहरे ऊपर गुस्से लागत बा। काव करें? बेच दिया और का करबा, नहीं तो एको रुपये नहीं मिले। ठीक है बनवारी भैया, लिया, लिया यार, तुहीं ले लिया। लावा 10,000 जौने मिल जाए यार, सही बा नहीं। हाँ तो ई लिया 10,000 और दोनों जने 5-5 हजार बांट के निकल जाए 10 सारे। लावा बनवारी भाई। अब जा घरे सारे, अब का हियाँ खड़ा है? चला चल, ये हो छेदी काका। अरे यार, कहीं पे सही खसी नहीं मिल रहे हैं। अब यार अहमदाबाद भेजना भी है। अरे ये दिख तो रहा है खसी यहाँ पे। अरे भाई, खसी ये कैसे दे रहे हो? खसी हमार है एक नंबर के जाने, और दाम है एक ठोरे के 25,000। यह देखा यार, छेदी काका अपने सबके देते, यह देख सारे एक ठी गाहकी आइगा। अबे सुखिया, हुआ देख, ये खांसी 25,000 बतावत है बनवारी। देखा, अगर 25,000 तो दियत होए खसी तो लेके जा, और कुल हमारे एक के साथे बिके जाने, एमन कम ज्यादा हम नहीं कर पाउब। अरे भाई साहब, मुझे ज़्यादा चाहिए भी, थोक में ही चाहिए मुझे, मुझे अहमदाबाद भेजना है। हाँ, तो कितने खसी हैं आपके पास कुल? पाँच, छः, सात, आठ, नौ। नौ है ना? हाँ तो नौ ठी, लेकिन चला बकरीद पे तुहें एक ठी ऑफर दियत है हम, अपने तरफ से खुशी से एक ठी तुमका फ्री दे दियत है। लावा 2 लाख रुपया निकाला खट्टा से और लेके जा। अरे भाई साहब, बहुत बहुत धन्यवाद आपका। अबे सुखी ललवा, अबे वो तो यहाँ खसिया इनके गाड़ी पर लदवाई दे तो, अबे 50 रुपया दिए तनिका। होइ गई भैया आज के हमार कमाई। अब भैया सबका हैप्पी बकरीद, ईद मुबारक भैया सब भैया का। भैया वीडियो आप सबका अगर तनिको नीक लाग होए भाई तो वीडियो के लाइक कइ दिया जा और खूब शेयर कइ दिया जा भाई। और जे भैया बहिन नवा हुआ, ये हमार नयका चैनल सब्सक्राइब ना के हुआ तो भाई वीडियो नीचे फट दनी देख लिया, लाल लाल बटन होए, और ललकी बटन का दबाए भैया, करिया कइ दिया जा। ओकरी बाद में भैया घंटी दबाई दिया जाए, घंटिया जरूर दबाए भैया, तनी जब वीडियो डारी हम तो आप सबके लगे पहुँच जाए। और भैया कमेंट वमेंट कइ दिया करा नीक नीक, वीडियो भैया ज्यादा से ज्यादा शेयर करा करा।